पूरे जिला में कौनो लड़का नौकरी नहीं पाए बाटे, सब घूस पे भवा बाटे। जे पैसा खर्च कर तो नौकरी पावत है, पढ़ाई लिखाई कौनो महत्व नहीं बा आजकल। अरे दैया, दैया। 1.5 महीना से तुहे पानी दीत बा हम। अगर अगले महीने तू फल ना दिए लाग्यो, तो फिर जाने रहो तोहार खैर नाहीं बा। भुलावन के देखो, फरे ना कब भाई से, और तू सारे ना फरत हो। जाई जाने है हमरे घर मा, सब उठाई गिरे हैं, बंडे हैं। हे काशीदास बाबा, अबकी हमरे बेटौना को हमर करा जो अग्निवीर वाले मा। आज सुबह ही सोए के उठ गवा है 4 बजे, और कहिस, "पापा, आज हम 10 किलोमीटर दौड़ के उबे।" अब ओकर वही में करा देते हो मालिक, बहुत बहुत कृपा हो जाए, जान लो। ई बब्बू है आए का? कौन आ लेटवा? नाही, हमार बेटवा ना हो सकता, हमार बेटवा तो दौड़े के बा आज। लागत तो एकदम बब्बू है बा। लाओ देख ली जल्दी। जय हो काशीदास बाबा की। बबुआ। कौन है रे? कहाँ भाई रे? बाबू, तू कब आई हो यहाँ? तू तो कहा हमसे कि जाए बा दौड़ा, यहाँ सारे सोवा था। अरे सारे तोहरे ताई ना, जब हम दर दर भटकी बा, मन्नत मानी बा, और तू सारे यहाँ सोवा था। 23 तारीख का परीक्षा है, अगर फेल होइ गए, तो कचूमर काट दे, कचूमर काट दे, समझो? दौड़े आवा हियाँ। अरे बुढ़ापा मा सुफल कइ देबो तू। अरे बाबू, पूरे गांव देख लो, हमें न गिरे दौड़े आवा रहे, क्यों नहीं आवत? आवा ये यार, जस्ट ये लेटता रहे, जैसे तू आई गयो है। हम तो देखे ना आवत रहे हो तू। तू सारे हमें इनका पढ़ावो है, पढ़ावा था तू। बाबू सुनो, पहले सुन लियो, बताई था ना। हाँ, सुनाओ। पूरे गांव सिर्फ हमें अकेले दौड़े जाइत है, और कोई दौड़े नहीं जाता है। अच्छा। दौड़ के थक गवा रहनी हम। दौड़, चुप लगी। खुश रहो भैया, दौड़ आओ। हाँ चाचा, दौड़ आए। अरे, यहू नालायक का लेहे जावा करो। इनसे हम भल भल कहन गए नहीं हमारे साथ हैं, पहुँच के सोए लागे। और ये सारा हमसे बतावा था कि हम अकेले दौड़ेगा है, हम नहीं दौड़ेगा हम। हाँ? ये सारा, हाँ? और ऊपर बोलो, ऐसा झूठ बोला खाली। ये इसके दहारा से अच्छा है, बिना के दहारे का है। ए भैया, ए भैया, ए भैया, रुको। ए, ढकेलू के देखे हो, है? अरे दादा, यार, सुबेरे सुबेरे का बताई, 2 रुपया यहू चली गए, और नहु नहीं मिलत है। ढकेलू पता नहीं कहाँ चला गवा है। बब्बू, ओ बब्बू, बब्बू। हाँ, मर जाओ। हाँ। ये आओ। ई 10 रुपया पकड़ो, मेहमानन के ताई बिस्कुट ले आयो। और ई 10 रुपया के एक बंडल बीड़ी ले आयो। ठीक बा। समझ गए हो ना? हाँ, जाओ। अरे। यार, यकै बीड़ी लाग बाय, यकै बीड़ी लाग बाय। यह 10 रुपया के बिस्कुट लाग बाय, यह 10 रुपया के बिस्कुट लाग बाय। पता नहीं का बताए रे बाबू, भूल गए। फिर से पूछ के आई। यकै बीड़ी लाग बाय, यकै बीड़ी लाग बाय, यकै बिस्कुट लाग बाय, यकै बिस्कुट लाग बाय। अरे, दोनों 10 रुपया आटे। कौनो कुछ लइ ले होते हो। बुद्धि नहीं रहबो तू सारे। लाओ हम ले हुए। जाओ पढ़े, जाओ। पैसा दियो आज फीस मगर वो 1000 रुपया कोचिंग के। लेओ, लइ जाओ, फूंको। बुद्धि तो होए ना एक पैसा के। अगर अबकी अग्निवीर में ना पास भयो, तो तुहें हम वीर गति प्राप्त करा देबे। सबसे पहले गाँव नौकरी हमइन पाउब, चाहे देख लिहो। हाँ, वो तो देखब। 1200 दिहो, 200 रुपया का और खर्चा बा। यक्का पैसा एक्स्ट्रा ना मिले। अरे कॉपी किताब सब खर्च होइ के बाद को पैसा दिए ना, नौकरियो पाई जी कहने कैसे हम। हमरे कितना पढ़े में तेज क्यों बा नहीं पूरे गाँव में। पकड़ो। ये क्या क्या धारा है? बिना ट्यूशन पढ़ो पास हो जात भैया। कसाराऊ का कोचिंग के फीस अलगे चाही, स्कूल के फीस अलगे चाही। कहाँ भैया ढकेलू? बढ़िया, अरे बैठो मास्टर साहब। जय राम। जय राम, जय राम। बैठो। अरे मास्टर साहब। हाँ। केदारो कुछ ध्यान दिया करो कि अग्निवीरवा पास कई जाए। अरे काव पढ़ाई? 6 महीना से कोचिंग सेंटर नहीं आवा बाय। हाँ। और पढ़ाई लिखाई, अरे उ गुह गोड़े गुह। और सुनो ढकेलू भैया, हाँ। तोहार लड़िका पढ़े और चाहे घूर गोड़े, उसे हमें नहीं मतलब बा। हमार 6000 बाकी बा 6 महीना का फीस, ओका हमें दे दियो बस। अरे फीसिया बराबर लेके जात रहा भैया, 1000 रुपया फीसिया बा ना। अरे 1000 बा, लेकिन जब वही नहीं आवा तो फीसिया कहाँ से आए? बब्बू, ओ बब्बू। पता कर लियो, बुलाओ। अब दूध के दूध, पानी के पानी हो जात है। बब्बू, यहाँ से आइए। गुरुजी नमस्ते। नमस्ते। चलिए भाई, कोचिंग वहीं आवा छे आप। अरे रुकबो, कहाँ भाग हो तू? गुरुजी यहाँ आवा है ना पढ़ावे तुम्हें। जय, जय, जय। आज गुरुजी यहीं तो पढ़ाई हैं। ये रो भाई, बहुत ये रो भाई। ये बताओ कि तुम्हें हम कोचिंग भेजी थे, जो ना पैसा लेके जाते हो, कहाँ जाते हो? हाँ? कोचिंग जाई थे हम। कोचिंग जाते हो? ई बर्बाद होएगा भाई। ई पढ़े लिखे ना तोहार नाक कटाए ली। कोचिंग जाई थे हम, रोज जाई कोचिंग। चुप। गुरुजी के पैसा दियो। ई सही नहीं पढ़ाए पाते, दूसरे जगह कोचिंग लगवाए हैं हम। अरे ओ भैया, हमें पता है ये कहाँ कोचिंग लगाए बाटी। हाँ। वही खरही के पीछे दिन भर ताश खेलत है गाँव के लौंडन के साथे। यही सब करबो हो। हाँ? अरे तू चारों तरफ बेइज्जती कराए हो ना, तो कैसे पढ़बो तू, हैं? अच्छा, ओ भैया ढकेलू, ई मारपीट तू दोनों जने ना बाद में कैली हो। हाँ। हमार 6 महीना के फीस हमारे घरे पहुँचाए दियो, हमें दोबारा ना आवे के पड़े। और तू ट्यूशन भैया ना चाहे जहन्नुम में लगाओ, हमें नहीं मतलब बा उसे। सुनो, अरे जाति में नहीं कैसे ताना मारा था हमका। अरे, का करबा? 6 महीना फीस हमार निकाल के दे दियो। 6000 रुपया ले आओ। बतिया सुनबो बाबू। सुनाओ। मनोज गुरुजी के क्या कि उन लोग के धारा पढ़ाई नहीं जाते, हम अकेले जाइत रहन हैं। अच्छा। चले पहले की। खुश रहा भैया। भैया, भैया, आओ चली। कहाँ पढ़त बच्चा? मनोज गुरुजी के लगा। एक्को के धारा नहीं जाते ना? एक्को के धारा नहीं जाते। अरे तू सारे, तू भैया। कराओ तू। कराओ बेइज्जती और कुछ तो करबा है ना। भैया, हम चलत हन, कोचिंगे में आए हो। दुनिया पढ़ल लिखत बाटे, पड़ोसी के दारा फलत फूलत है, एक जने हमरे ये है नालायक, बेइज्जती कराए धरे हैं, चारों तरफ नाक कटाए हमार। हाँ, हमसे पहले केहू नौकरी लेना चाहे, देख ले हो। इनसे पहले केहू नौकरी ना ले। अरे लाइन ले सारे, तो का करबे हम? क्यों खोपड़ी फोड़ डरबे हम? अरे जे सारे तू नाक कटाए हो ना। का हो ढकेलू भैया? हाँ, का है? पैसा दियो। पता है तोहार 2000 रुपया लाग बाटे। 2000 नहीं लाग बा। तब का था ना? 6000 लाग बा, 6000। कैसे? 2000 तो दे रहा हूँ मैं तू। और 4000 तो लड़का ना ले गवा रहा है। ओका भूल गयो, कैसे हमार बाबू मांगे ना, ओका ले जाके देहन है हम। 4000 ले गयो बस, 6000 हो बा पूरा। ठीक है महाराज, तोहार पैसा तुम्हें मिल जे। धान काट के रखा बा ना, पीट जाए दियो, एका बेच के सबसे पहले तोहार पैसा देबे। हाँ, हमार पैसा दे दियो, चाहे खाए ना खाए, वो ठीक बा 2 दिन, लेकिन हमार पैसा मिले के चाही। ना खाबे के टाइम हम। अब जाओ। हाँ, जाइत है ना, जैसे देख ले पीट गवा धान ना, फिर अगर ना मिला तो। का बताइए? घुइरो ना हमें, लहसुन सब काट के तो उठो, आज बोए जाए लहसुन। काम के न काज के, दुश्मन अनाज के। घुइरिहैं ये हमें। और ये बताओ, नौकरिया मिली? रिजल्ट तो आइ गो सबका। पूरे जिला में कोनो लड़का नौकरी नहीं पाए बाटे, सब घूस पे भवा बाटे। ये पैसा खर्च कर तो नौकरी पावत है, पढ़ाई लिखाई कोनो महत्व नहीं बा आजकल। लेकिन उपाय हो बतायो। ढकेलू भैया, राम राम। राम राम भैया, और कैसे बहिरिया ने? बस ऐसे आवा रहन, बस हम कहन मुलाकात होइ जाए। हाँ। भैया, लड़कवा अपन नौकरी पाए गा दिलीप मरे। हाँ, हाँ। नौकरिया पाए गए ना, हाँ। तो वही हम कहन चलिए आपके मुँह में मीठा करा दी। का भा भैया, तोरे लड़कवा नौकरिया पाइस? नौकरिया? चलो फिर तोरे के यहाँ आई थे तो फिर मुलाकात हुआ था। चलो। ठीक बाटे? हाँ, हाँ। चलो, हाँ, चलो, चलो, तू देर हुआ तो है। हाँ, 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 ठीक, ठीक, ठीक। भैया, मिठाइया खाए लियो। हाँ, हाँ, मिठाइया तो खाए लेबे हम। चलो, कुछ जरूरी काम निपटा ली तो आई भैया, हाँ, तोरे घरे, वहीं मुलाकात हुआ था। केहू बेटाओ नौकरिया नहीं पाई ना, केहू बेटाओ नौकरिया नहीं पाई ना। हाँ, सुनाओ, सुनाओ। सिर्फ इन्हीं बेटवा नौकरी पाए बा, और पूरे जिले में केहू नौकरी नहीं पाए बा। सिर्फ इन्हीं बेटा नौकरी पाए बा, तू ये मिठाई लेके आए। सुन, बतिया। सर, हमें जहर लागत रहा। बतिया सुनबो, सूरत में कमाते हैं और 1.5 बीघा खेत बेचे हैं, 7 लाख रुपया घूस दिन तो नौकरी पाए बा उनके बेटवा। अब बिना घूस के केहू नौकरी नहीं पाते बा। पटीदार एक बेटवा नौकरी पाए गए, जाने हमारे छाती पे सांप लोटत बाटे। बिना घूस के नौकरी नहीं मिलती बा बाबू। अरे, हम ना दी घूस, हाँ? एको दाईं कहो कि घूस लागत बा, बताओ। अरे चोचो, पायलगी चोचो। खुश रहो बच्चा। का हाल है? बढ़िया है सब, बहुत दुआ है आपके, नौकरी पाई गया हूँ। हाँ। 1 रुपया घूस नहीं लाग, सबसे खुशी बात तो ये है। अच्छा। चलिए, सब जाएगा।